ए बहिनिया। हाँ दीदी, वैसे बोल। हमरी के लंठ मेहरारू ना देखे होबे। काहे दीदी? अरे साइकिलिया ऐसा तो चल सकत है। हाँ। हे दीदी, हला ला खाना। ई कैसे खाना देता है रे? हाथे कइ देत है, और केथा कइ देत ही? ऐसे खाना दई जात है, लिया के फेंक देता उला खाना। तो का करी, तोहे मुँह में खियाई क्या कवरा? अरे वाह छोटका, बात सही कहा बा, समइये न कुल बताई देत है। अब केतना दिन भवा हमका बीमार भए, तीने दिन भवा, गिरगिटे से ज्यादा तेज रंग बदलत हू तू। अब भुलाई गयू, तोहरे पेटे में रहा बेटवा, केतना सेवा पानी तोहार करत रहे, सीली पे मसाला पीस पीस देई, जाड़ा में हाथ ठिठुरा रहत रहा हमार, तवन उठ उठ बर्तन माजत रहे बासी पानी से। अच्छा चला चुप रहा जानू, हुड़ा भाड़ी करबू का? हुड़ा भाड़ी करबू का? उहे कहा बा ना, सहिए कहा बा, मनई गाड़े किरौना निकल जात है तो भुलाए जात है कुल चीज ये। खाए को खा नहीं तिहो ले जाई रख दे, पिंगल पावत हो। दे तना होथा बात है। हाँ। बचन न होए। अब कुकुरन की नहीं खाना लिया के फेंक दिहू, कटोरी वटोरी ना रहा, दाल लेहे आयु, चावल इतना रचिक दे हऊ, बीमार रही त का खाना न खाब का, ऐसे कमजोरी पकड़े बे तना। के माजे बर्तनवा, तू मजबू का कि तहर माई आके मजिही? हाँ, माई आके मजिही। 3 दिन अब है बीमार भई, काम नाई कई पावत है, उठ बैठ नाई पावत है, इहिम तो पूरा दिखाई देता हुआ अपन। अच्छा चला, ढेर ना पिंगल जिन पादा। हाँ, पिंगल जिन पादा। चला ठीक बाटे ने, अच्छा बा, अब तोहरो कबहू दुख होए त हमहू बताउब। अच्छा चला, खाए को खा, नहीं तो ले जाता ही, ले जाई क्या? बड़ी आऊ है, लेके पानी पी लूहू, केहू नौकर नाई लागबा तोहार। कैसे तू बोलत हू? नौकर नाई लागबा, ई नाई लागबा। सही कहा बा देवरान जेठान केहू का होती नाई। अपने बहिनिये के सोचत ही बोलाई ले क्या? आई जात ह त अम्मा फाटाई छितराई लागत, अम्मा कही कि बहिन बोलाए हईन, हमार बिटिया नाई जाती नी ऊ। इन्हें तकलीफ भरत, अम्मा के बोलाए कही थे ना। ए अम्मा, अम्मा, आवा अम्मा, इहाँ रचकावा। कहाँ हऊ? कब के बोलावत हई, सुनत नाई हऊ? का करी हो, खेतवा कोरिया चली गई रही। खेतवा कोरिया गई रहू, देखत हऊ अम्मा? हाँ। छोटका आए रहिन, खाना पटक के गइन है, ये दाल भात देखा कैसे लेके आई है। बतावा, ई खाना देहे बाटई, आय? जना ई होता कि जुठारा मिठारा हउए। देखत नाई है। हाँ? मनई कुकुरो कैसे ना दे। ऐसे न दे। अउ न भाजी बाटई, अउ न खोरी कटोरी दाल साल उही में नाए आई होतई। बतावा, ऐसे देत बा भिखरियन की अब नहीं? देखा, मैं बोलब त झगड़ा ही होई, होई जेठनिया बोलत है। 3 दिन से हम बीमार रही, काम धंधा नाई कई पावत ही, हमार तो एकदम दुर्गत होई जाता। हाँ, बेराम त बाटू, हम देखत नाई है। रह जम्मा, मनई फोन आवत, काम लाग रहा ना। अच्छा। हेलो, हाँ, अरे बाप रे बाप, भाग गयन। चला ठीक बा, हमरे मनसेधू आई जइहीं त भेजित है। अरे अम्मा कहत हन वही पेंटर वेंटर आए रहन पेंट करई घर, पैसा वैसा दे दिया गरा, तब से उन्हन भाग गयन। बताओ। हाँ। तब का होए? तब का होए, अब वो आवई तोरे बेटवा तब भेजी, का करबई अब? हाँ, और का? हाँ, चला। इनका जिन समझाऊ, हाँ। ऐसे करिही ये। अब का करी? बीमार हो जाबे। समझावत है ने। तो कहा ना, अपन हम बहिन बोलाइ लेई, जब ला हम बीमार रही, सेवा पानी जब ऐसे ही देही ने, तो बहिन बोलाइ सकत हो तू। बोलाइ सकत हो। हाँ। अब हाँ, आई जाए, तू हुक देख के जरत रही। काहे के जरही? कहीं खात आई, क्या तू करत रगड़ाई करे लगी ही, बर्तन वर्तन कुल छोड़े जाई वही भरोसे। छोड़े जाई। हे छोटकी, छोटकी। का ललात हो? ललात है। ई कैसे खाए के देहे है हमरे बड़की पतोहू की? अब कस के दे, या इमरित बना के दे दे क्या भैंसियों के? इमरित बना के दे देबू? अब एमा न भाजी बा, और न कुछ, और कटोरी ओटोरी नाई रहा, दाल साल देवे के फैलाई के जैसे कुकुरे के परोसे जात रहू नावई। अच्छा खोड़हा मजबू का, तू बहुत मजबू का। कापर कापर बोलत हू। तू केथा बदे आई हऊ? केथा बदे आई हऊ? हम आपन सेवा करे आई है, अपने पति के लड़कियन का सेवा करे आई है, तोहार सेवा करे आई है, जेठानी के नाई करे आई है। अच्छा, एकरे माने जेठानी बेराम बाटे तू करबू ना, और जेठनिया तोहार जब गड़िया धोए से नाई कहू। के कहे रहा? के कहे रहा? के कहे रहा? चला ठीक बा, बीमारी केहू के ना मैसेज कइ के ना आवतई, बताई के ना आवतई का आवत है, तोहू कबहू ना बीमार होबू का? हाँ, हाँ, चला, चला। जब तोहरो गाड़ी मटके तैसे हमहू करब, तब समझ में आए कि नाई अम्मा। हाँ, और का? हाँ। तू तो हऊ लतखोरी। लतखोर तो हबे करन, कुकुर है ना। लतखोरी हऊ के दौड़ी जात हू पानी दाना लेके, चाह बनाई के, कुल लेके, इसुआ पिसुआ कुल पीस के दिहू। तो हम ना जानत रहे ना, ऐसे ही हईन। हाँ, तब अब जान ले ना। ठीक बा, ला, ले जी, भर ला, आवत हमार बहिन बनाए तब खाब, हला ला। कैसन बहिन आवता? काहे, तोहार घर है क्या? तू मलकिन हउ, आए जाए ना केहू? काहे के हमार हिस्सा पूरा न लगेगा, हम अलगियाए त अपन बहिन बहनोई भौजाई भतार सबके वाला ले। हला ला, पहले थाम, हाँ। हाँ, ले जा। ले जियो भर ले। ले जियो, खाए ना आऊ। हाथ पिरात ना लेहे में, हाथ पिरात है। कुकुर ऐसा नहीं से। एक कवर बतावा, भात बाटे, इतनी रे दाल बाटे, उहे हमार पतोह खाए के रहे। कैसे बोल के गई न? हाँ, देखत है। हाँ। जा अम्मा, तू ठीक बा, हम अपने बहिनिया के फोन लगाई देत हई। बहिनिया के फोन लगाई दे, हम इन्हें अलगाई के तब छोड़ब। हाँ। आई गई है, कोयर नाई देहु। हाँ, जात है। बीमार है, हम नाई पावत है, गइयो बेचारी चिल्लात होए। रोज नावे जात रहे तो सुबह सुबह दौड़ी आवत रही। अब बहिनी फोन लगाई देत ही ना। हेलो, हाँ, कहत ही न बिट्टी, चली आऊ तू काहे न? अरे, बीमार रहे बहुत, आ जा तू, तबीयत बड़ा खराब रहा। देवरानी जेठानी जनते ही हो, वैसन हाल बाटई है। आ जा तू, अच्छी संभार दे तू दुई चार दिन। आ तोहे का बताई बहिनिया, खाना ऐस परोसत हईन जैसे मनई कुकुरी की दे लिया घिरिक देत हईन है। 3 दिन से हमार तबीयत खराब बा, से ऐस करत हईन, करे बाप रे बाप। हाँ, आ उहई हम रहे, इनकरे गाड़ी मटका रहा त गांड धोवत रहे इनकर। का जाने कहाँ गइन, का करत हन घरे में। पानी धई दिहन, उहे 10 दाईं पिए गटर गटर। चाय बनवत हन कि बीरबल के खिचड़ी। का बहिनी, चाहिए बा ना? अरे, रखे है ये बलकई बिना। वो हमरे बड़की दीदी फोन करे रही, जानू अम्मा। केथा बिना? अरे, उनका तबीयत ना सही बाटे ना, उहे बोलावत हन, कहत हन, "बहिनी, 2-3 दिन बिना चली आउते।" अच्छा, तू चली जाबू वहाँ, तो हमई के दे चाह पानी? अरे अम्मा, 2-3 दिन के बात बाटे, दुखे सुखे सबके काम आवे चाहे। पूछे न पूछे, ऐंठ ऐंठ गावे, उहे हाल बा। तोहर बहिनो कबहूँ आवथिन, तोहरे दुआरे देखाथिन कबहूँ? न उनका लड़किया फोन करे, न वो नाता लगावे, उहे हाल बा कि जब दुख पड़े तो तोहे पूछिहैं, जा सम्हारे। वो आवथिन कबहूँ सम्हारे तोहे? अरे तो बड़ बड़कवा हइन, छोट हई हम सबे, तो बहिन हई त भुलाए जाबे और ना अउतिन त। बड़ बड़कवा हो, तेकर का मतलब हवे? इतना बीमार रहे, तोहरे बूढ़ा कबहूँ देखे आइन है? ई नाई कहेन चली, हमरे बहिनिया के बुढ़िया बीमार बा, देखी आई। और अपुआ रोज कूदी रहत हो। जातू काहे न, जब कूदी हो, तो हमसे का पूछत हो? लिया के चहिया दे देत है, पी ले। अरे दीदी बोलाए ले ना, इतना दिन से गई है घरे अपने। फूली रहथिन, रोज नैहरे जाए बिन, रोज बहनिया उरे सजी रही। धाई नैहरे, धाई बहनिया उरे, धाई मौसियाने, ये तो करत हो सलिया भरे में। कभी मनई कतौ आए जाए न। अब वही कूदी हो, पठाई दे होतिन बेटवन रहन, तीन तीन ठे लिया आए होतन। अरे तो काम धंधा ना रहत, कौन करे सबके? हाँ, का भवा तोहर बहन के घटका लागब का? अरे बतावत रही, खांसी ओसी आवत आटे है, देह पिरात आटे, कमजोरी उमजोरी बा, उनकर एक देवरान बाटे, न कुछ करे न धरे, कुकुरे मतिन खाना परोस देत है। हाँ, तो वो जब तू बने बने खियावे ना। 4 दिन में चली आई, ना ना करे हऊ। हाँ, तो जातू ना, कूदी हऊ, तब का हमसे पूछत हऊ? अरे तो घरे गार्जियन हऊ, पूछ ले तो कुछ होई गवा का? अपने मन के करब तबो तो ना सही बाटे, तबो जाए जाए पड़ोसे पड़ोसे भुनभुनाबू। तो हम ना कहबे तो ना जाबू का? ना कहबू तो मनई कैसे अकेले कूद के चली जाब? जा संभार दा, 2 दिन रहू, उससे ज्यादा दिन रहू। हाँ, 2-3 दिन में चली आइब घूम टहर के। हाँ, अब कायदे से रहू ही नहीं कि ओकर जेठनिया देवरनिया बहुत हरामी हैं, जानतू ना, चर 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 करत है। उनका देवरनिया का तोहरे संगे बाकी लगाए का, वहीं जाबू नेछावर करे। अरे हम जौने काम से जाब, अपन काम कइके आइब कि ओकर देवरनिया के जाब पटियाती कराई। हाँ। उनकर बूढ़ा वैसे हैं, उनकर देवराना वैसे में। जाबू बहिनी के संभारे। अम्मा, तब कुछ पैसा वैसा दे दे भाड़ा किराया के। तो भाड़ा किराया बिना तोहरे लगे ना आइबे? तो हाँ बेटवा, कमाए कमाए लिया ही तोहरे गाड़ी में भरी ही, हमरे लगे देत हन का जौन हमरे लगे रहे। जाऊँ वही बा 200 रुपये ले ना, मीठा तीता जिन लगिए जाऊँ, गाड़ी भाड़ा ले लूँ वहीं। अरे तो बीमार है ना, फल फ्रूट तो लेके जाबे करब ना। फल फ्रूट ना इतना महंग बाटे, वो आवथिन का लेके आवथिन, झोला छूछे लेके आवथिन। तो सब कहीं नहीं मनई हो जाए। हाँ तो जा वहीं अपन देखा, हमरे लगे 200 बा, वो लेके चली जा। 200 बा लेके चली जा, जब तो हइये का जना हम ना रखे क्या? हाँ, तोहरे लगे हो तो ले लूँ अपन, बड़कई जनाऊ हुई। चली जल्दी जल्दी, बहिन बेचारी हमार बीमार बाटे है, हम सबे दुखे सुखे में ओकरे काम ना आएब त के आए? बतावा ले, बड़ बड़कवा हईन है, अब उनके जात हई देख ताक लेबै। बुढ़िया 200 रुपया दे देस है, चला पैदल चल दिया इतना दूर तक का घटिए का, ले ले हई एक दर्जन केला, अपन दे देबै, खइहीं ओइहीं। सेब ओब त सरवा पैसा ना रहा, बहुत महंग बाटे है। केला ले ले हई, अब खइहीं त खइहीं, एक पौवा मिठाई ले ले हई। चली जल्दी जल्दी निकल चली ना, संझा होइ जाए। बटोर लेई महारानी त पसरी है न, काम हमही करी कुल, बहाना मार के पसरी है मोटकी, एकर हम जानी था। दीदी, ए दीदी। हाँ, हाँ, जा, जा, दीदी, पी ले, पकड़ाई देही अब। हाँ, कैसे झटक के निकल गइन है, अन्हरा के देखात नाई बा है कि बटोरत है, चप्पल पहिन के एक झउआ हगा लगा के चली गइन घरे में। पाथर बैठाब तब उही ना निकाल सकतिन, गोड़वा खियाई जात है। दुश्मन है, नैसन लागत है, एको आखर हमसे बोली नाई, कैसे आट के गइन है। हाँ, जा कइ ले, अब हमहू न करब, हम का करे के अरी? इनका नौकर है क्या हम? आई त हइन न दीदी गांड धोए त जाए धोए, बढ़िया आइन है, दुआ दिन हम गणिया रेत देबै। दीदी, ए दीदी। अरे, बिट्टी आई गया तै? हाँ दीदी, पा लागी। खुश रहो, बैठ, बैठ। हला है मीठा। आ का ई कुली कवन जरूरत रहा? अरे दीदी, इतना दूर से आवत है इतना दिन बाद, तो एकर कुली कौन जरूरत ना रहा? अरे छोट बहिन हऊ, कुछ न लियउबू तबउ चले, का जरूरी लइके आवा? अरे तू जानत हऊ, हम जानित है ना, अपने सब में प्यार बाटे। तहार जौन देवरान जेठान सास हईन। सही कहत है बिट्टी, ताना मार के धई नहीं का आई रही, छुच्छई आई रही। बूढ़ा से मेरे मिलू है? नाही दीदी, अबे त जस्ट घरवा में आवत है सीधा ही। अच्छा। हाँ, उ छोटकी रही है, बाहरवा बटोरत रही है। अच्छा, बोलू बोलू है? नाही, बटोरत रही, हम कहे अब हम मिल लेबै, अब त ही रहबै करे 2-3 दिन। कवन जरूरी बा उनसे मिले के, जब उतना जरत हईन त? तब का देखा तू? देख के जरिन जइहीं अब। हाँ। हमेशा जब आए तब झनझनाबै करत ही। चल तै बहरवा अम्मा से मिल, हम पानी ओनी लियाई देई। ठीक बा, हल है बैगिया रख दही। बड़ा सर्दी बुखार भवा बाटइ है, अगत होइ जात बहिनी, का बताई, 3 दिन से बीमार रही, सर्दी बुखार नटई जरत आटे, गैस्ट्रिक प्रॉब्लम बा। अउ ए का करत हइन, इतना पटी गई थी, हमें बिना धाय बर्तन छोड़ देत हइन, धाय झाड़ू छोड़ देत हइन, खाना लियावत रहिन, एस फेंक दिन, हम कहे अब अपने बहिनी के बोलाइन लेत ही। तब का दीदी? मनई दुखे सुखे ना काम आए त कब आए? चला ठीक बा, जाई देखी बूढ़ा से मिल लेई। हाँ ठीक बा, चला मिला, पानी लेके आवत ही। बाप रे बाप, बहिनिया हमार ना मिठाई ले जाए झूठा ही एतना ला। आ रहई देहे होतई, छोटवार बहिन है। चला लइया धई दे, न लिया तब होते सबे ताना मार के खाए ले जइहीं कि छुच्छे आवत है, कुछ लइके नाई अउतई। धई देई, चली बिस्कुट उस्कुट निकारी, पानी देई। अरे बहिनी रे, उठा ना जाता। का करी बहिन, आइबे पनियो तो न पूछी, एक जनी सो लगी गई होइहीं। तोरी ले पाती, चली बलका वलका बनाई के दे दे पतोहू के, खांसी बहुत आवत बाटे। अरे अम्मा, पा लागी। हाँ, खुश रह बिटिया, आई गयो? हाँ, आई गए। चला बिटिया, भले आई गयो। हले है तुलसी के पाती, पानी उनी पियो कि नाई? अबे आवतई है वो। अबहीं गए आए है, दीदी से मिले है। अच्छा। कहीं जा अम्मा से देखा मिल ला, हम कहे चली। ठीक बाटे, मिलहू भले दीदी से मिलहू, दीदी के तबीयत तोहरे खराब बाटे। अम्मा। हम कहा बोलाई ले, अपन बहिन बहिन हऊ, सेवा सत्कार करबू। भाई भाई से भेंट होत है, बहिनी बहिनी से नाई होत है। तब का न, हमार सबके नसीब इतना अच्छा बाटे है कि भेंट होइ जात है। तब उहै ने। हले ये नाई दहु चहिया में। हाँ, दा, अब हम बनाई देत हई। बनाई के देवा के हो अपन। हाँ, अब तू टेंशन मत लवा, आई है ना, जब तक हमार बहिन न ठिकाई जाए, तब तक ना हाँ, जाऊ जिन, अपन बनाई के ताऊ तरक से देबू ना, तो बहिनिया तोहार ठिकाई जाई ही। हाँ, अम्मा। हाँ। चला तो हो चाय वाय बनाई के लेके आवत हाँ, हमहू के बनाई के ले आओ, पहले अपने बहिनिया के दे दू। कहाँ से खांसी इतना आवत, इतना आवत ना कि कहे वाली बात ना। चला ठीक बा, अम्मा बनाई दे देत हाँ, जा, जा बनाई के दे दे। अब आई बाटे उनकर बहिन ने, अब बनाई बनाई ताऊ तरक से दे, अब केहू के जरूरत ही ना आई बा, रहई या चाहे चली जाए यहाँ से। बार के बहिनिया के अपने जाई काढ़ा दे देई, बेचारी खांसी आवत बाटे, खांसी के मारी गटई बैठ गवा बाटे है। एक के देवरान बाटे है, कुछ करबो नाई करते उन्हें बिना। कैसन हो, काऊ चढ़ाए है उ हटम, अपने बेटवा के दूध गरमाइब। अरे, उ दीदी काढ़ा बनवत रहे, छोटकी दीदी। हटावा एका, कुल जहर माहुर जिन बनावा, हटा। अरे, कैसन जहर माहुर बनवत है, काढ़ा बनवत है, उनकरे खांसी आवत आटे है ना। खांसी आवे चाहे मर जाए, हमें का करे के बा है? ऐसे कैसे बोलत हू हमरे दीदी के? काहे तू, तोहार का जाता है? हटावा एका, कहत है, हम अपने बेटा को दूध गरमाइब ने। इतना जबरी काहे करत हू छोटका तू? काहे ना करी, तोहार घर अउका कि तू करबू? अच्छा ला, गरमाई ले, गरमाई बोलाऊ। हम का करे बोलाई, तोहरे आँख होई कान होई तो चली आऊ। बढ़िया आइने जहर बनवे फेंक देता ही। आवे बनाई ले, बढ़िया आइने है, जाए के फिर ढूंढ ढांड के लेके आवे तब बनवे। बाप रे, बुढ़िया के देखा चाँप के नून भर देहे बाय, जने झोंके एक झउआ ला। लकड़ी उकड़ी तोड़ के धई दे बढ़िया से, बिट्टी हमार बनई ले खाना। वैसे उ एक बेला चूल्हा बनत है, एक बेला खाली गैस से बनत है। अब हाँ संझा कहीं लकड़ी नाई ने, ई नाई ने, ऊ नाई ने, ऐसी बढ़िया हम तोड़ तार के धई देई। और जवन रगरीब हमार देवरान। का रे दीदी, कैसे ते लकड़ी तोड़त है? आ का करी, अब तू आई हऊ, जाबू अगवारे पछवारे लकड़ी बीने। अरे तो एक बार बता दे तू, हम जाए तोड़ लेइत। अरे त बीमार हई त इही नाते हमके बैठे बैठे जौने करा जाए तौने कई लेई। अब कुल तोहरे भरोसे छोड़ देब, उहो त नीक नाई बा। हाँ, उ कहत रहे तू कैसे ई घरे में रहत हू? का भ? इतना दाजा रेसी होत है ई घरे में ना कि हम त एक दिन ना रह पाइब यहीं। का भ, बतिये बताओ। अरे का भ का, तोहरे खांसी आवत रहा, हमसे देखी नाई गवा, गए चाय बनवे लगे है, आइन तोहरे देवरान टोपा हमार उतार के कहत है ना, हम अपन दूध गरमाई पहिले। हाँ, ओका अपने बेटवा के पियावे के रहत ह, गरमावत रही, त जाए दे ना बहिनिया, का एका बिना रगरा फाने है, उही के गरमाई ले दे, हम रच के लेटई पी लेबै चाय। अरे तो दुई चूल्हा रहा, होइए से गरमाई लेतिन, त प्यार से कह देतिन कि हला रख दे हमार उ चूल्हवा पे, बोल नाई सकत रहिन। अरे तो तू जनबई करथू केतना रगरिया, वैसे तू आई हो तो ओकर जरतई सोलगत बा, फाट गवा बा, ते अपन जरत सोलगता। और झउआ बाहर एक बर्तन छितरवा बाटई है, अपन उही मजही, तू जिन जाऊ माजई। चला ठीक बाटे। हाँ, बर्तन सरतन तू माजू जिन। चला तू अम्मा के दई दे काढ़ा बनाई के पियत रही, हम आवत ही। ठीक बाटे है। हाँ, ठीक। द लकड़िया लेहे जाई इतना। हाँ, लेहे जा, कुलई लेहे जा। एहरिये धई दा। ला लेहे जा, रख दे रसोईया के लगा। हम कहे संझा के तोहे बीने बटोरे के पड़े। चला जना बहिन आई गई बाटई आराम बरच के, नहीं तो रहती नबलक बोलत बोलत खाई ले जातीन। बेचो टूटा फूटा पाइप, प्लास्टिक, टीना, लोहा, स्टील। ए भौजी, बेचा हो? आवा लड़के, आवा, तोहई सब एक सोन पापड़ी खियाउब। बेचा घरे के बैटरी, टायर। बाप रे, खुना नियो ही में ना दे हैं, यहाँ हाथ मार लेवे ना कि खंगार के रख दे। कुल जूठ जूठ लगाए के रखे हैं, कराही झौंस ना है, इन्हें सोन सोन खाई वाली भई हैं इन्हें। आई हैं इन्हें कुल खर्चा करे हमार सबका। तेल ओल इतना इतना नावत था कि कहे वाली बात नाई। चली अब हम माजी नौकरानी भई है, ये दुनो बहिन बैठ के एक लगे चुनुन चुनुन करत आई हरदम, हमरे बुराई करत रहथिन। हम जानी थन कर सब कर बढ़िया आइन है, नाश्ता पास्ता कुल बनाई बनाई चापत जाई हैं। आई गई हैं न, अब मोटका बहुत गाला चली जाग बा है, बुढ़ियो बहू आई गई बा है। कबाड़ी वाला आवत है। अरे बाप रे बाप, कबाड़ी वाला। मन त करत ना कुल बर्तनवा बेच देई, न माजे के रहे, न धोए के रहे, न बचे बांस, न बजे बांसुरी। खंगार खंगार के बेच देता ही है। कम से कम हमरे फायदा होई न, कुल हमरे लगे पैसा, जो उनका सबका पता न चले, हेरत ना है। ए कबाड़ी वाला, बेचो टूटा फूटा प्लास्टिक, पाइप, टीना, स्टील। चली लेके चली, नहीं तो वहाँ चला जाई ही नदी गाड़ू। मोट मोट सामान ले जाई ने तब अच्छा पैसा मिले। टोपा सोपा कुल बेच देता ही है। बेचो जिला जवार खेत खरिहान। ए कबाड़ी वाले आया है। अरे यार, भौजी आवत हइन। आवा, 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 जल्दी, जल्दी आवा। अरे, अरे, ई कुल ना ले हम। बर्तन हवाई ले लेता देवर। अरे, हम प्लास्टिक, प्लास्टिक लोहा लेइत है, अर्तन बर्तन का करब, मरवइबू का हमें तू? मरवाई में ना, ला, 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 जवन दई देता हो नहीं। लियावा, अइसन मौका कभऊ न मिले। माजत रहू का? हाँ, माजत रहे, उबिया गई है माज माज के। कुल जूठ काठीम लाग बहिनी, लइयावा धइन लेत है। चाट लेना। कमई बोला, वैसे हम लेइत ना, तोहार लई लेत है। केहू देखे ना, फटाफट दई ना आवा। हाँ, लई ले। अरे यार, तोहे सामान देम, हमार गिर गया। तई उठवाई दे तू। अरे बाप रे बाप, नौकर लाग है क्या है? रच के उठाए दे। अरे, का फायदा तोहे उठाए? पैसवा लेबू कि ना लेबू? काहे पैसवा ना लेब का? दा, एक एक तिनका बीन के त पेट जियाइत है, उही में तोहू सब बाटू, हलल्ला। ई कैसन हरियर देख के दा, कैसन ओ हरियर देख के देता है? ला भौजाई। 20 रुपया लाए रहा ई। अरे। कुकरवा केतने का रहा? 1500 का, 1500 का। अरे त हम कबाड़ी वाला हई, हमें हीरा देबू त हमें उ कांचा ही देखाए। अरे बाप रे बाप, कांचा देखाए तब दा हमार बर्तन, हला ला अपन 20 ठे रुपया। अब जोहरी थोड़ी हई, सोना देबू तोके परख के देखाउब, हमें पितरिये हमें भी ना बाटे, हला ला, ऐसे ज्यादा ना होए। काहे 20 रुपया मिल सकत है? अच्छा, किचाहिन जिन करा, छुट्टा ना भला, 50 ठो तो तोहे 100 ठो दे दे, हटा। अरे नाही, 100 में ना हो, उहो नटिया दे। बेचो टूटा फूटा प्लास्टिक पाइप। अरे राम रे राम, दाई के भागेन है नदीगाड़ू। बतावा, इतना महंगा रहा, हमार रहा का जवन इतना पछतात आई जाई, फरफर आई जाई। अरे, ई सड़म्फुआ कबड़िया वाले के लगा का करता है? ई त बर्तन बेचता रही। जब हाँ दीदी बोलाइ के देखावत है ने। ए दीदी, दीदी। का भा रे? हाँ, देखा सड़म्फुआ के। ई क्या करता? बर्तन बेचता है। आ, कैसन ओका बर्तन बेचत रे? पता नहीं। अरे राम रे राम, उनका माजे के परत बर्तन में बेच दीन। रह जा, अम्मा के बताई नहीं, पतिया ही न। हाँ, ए अम्मा, आई यहाँ आवा, यहाँ आवा। का भा? आई हो देखा। अरे कबड़िया वाले कुल बर्तनवा बेच देत बाटे। आ, देखा तो ना, यहू पैसा पैसा वाली मोल भाव होत दुनो जने का। आई देख ले। हाँ। अब बतावा, माजे के परत रहा, त कुल बर्तने बेची ना उठाई, त केथम खियाई ही रांड के बिटिया। अब भतार गड़ो के नाई माजे के रहा, बताए होती हमार बहिना बेसी मजवाई देइत। और का ना? का बेचै लागिन? बतावा, उतना ले बर्तन आ झोलवा भरा बा कबड़िया से। हे अम्मा, एक काम करू, तू बताऊ जिन, पहिले पूछा जाए इनसे कि का भा बर्तनवा। का भा बर्तनवा? अउ हम और ये जाता ही पहिले कबाड़ी वाले के पकड़ाई। हाँ। नहीं तो लाइक भाग जाए पूरा बर्तन आई। हाँ, उही कबड़िए वाले के पकड़ा पहिले। हाँ। हे अम्मा, ला चाहिए पकड़ा। हाँ। अच्छा, ये आगी लगाई जाए, पहिले चला कबड़िए वाले के पकड़ा। जा, जा, जा। करे हे, कुल बर्तनवा कबड़िया वाले के दे दिहे है। हाँ, तब का न, रोज रोज किचकिच होत रहा, तू माजा, तू माजा, बेच दे, न रहे बास, न बजे बांसुरी। अच्छे, केथम बनौबे, केथम खाबे, केथम खियौबे सबके? अपने झंखा बूढ़ा हो, हम अपन खरीद लेबे, जानू कि नाई, निकाल लेबे, हमरे नया नया बर्तन रखे हई। तोरे लाज नाई लागत, लजमुआ हो। कितने में बेचे है? 100 रुपया में। 100 रुपया दे, हम जाबे लियाबे, उतना बर्तन, कुकर रहा, कराही रहा, घमेला रहा, कुल रहा, देबे लियाई के। अब उ लइके चला गो है कि तोहे बैठे रहे? लेके चला गए है, तोहर भतार रहा है, दे दिहु। भतार की काटव। एक आध दिन आए न भतार गाड़व, तो हम उठाई ले जाए, जानू। ई खोड़हिया ना ज्यादा बोलत है, 10 सरवा के झूठे ही हम बेच दे, अब हमार नया नया बर्तन निकाले के पड़े। हे कबाड़ी। ए भैया रुका तनी, ये कबाड़ी वाले। अरे यार, लागत भौजइये सोन पापड़ी लेही। ए भैया। का भौजी? का का लेहे है? भौजी, सोन पापड़ी ले आई, बाकी जवन तू बेचबू ओकर पैसा देब। अच्छा। ए भौजी, पुरान पायल वाल ना रखे हो? हाँ, सोना चांदी कुल तोहे बेच देब, सोनार होइ गया है का? नाही, पहिलवा जैसे आवत ना रोल गोल वाला, त हम सब 10-20 रुपये में खरीद लेइत है। अच्छा भैया, सुनी थे तू सब बर्तन खरीदे लागा है? नाही भौजाई, बर्तन कहाँ लेत है, हम सब अबाड़ कबाड़, टीना, लोहा, प्लास्टिक, इहे कुल लेइत है। अच्छा। बैटरी सैटरी पुरान सुरान रहे। एक दिन ये तोहार भैया छिनरुआ आए रहा, पकड़ा गा रहा, कबाड़ी वाला रहा, बर्तन चोराई ले गया रहा, लतियाए रहे, भुलाई गया। अरे, अर्तन बर्तन हम सब ना लेइत। ना? बर्तन सर्तन लेब जना, स्टीले के काम करत है जना, हम सब बर्तन बेचत है। अच्छा, ई कहत है तोहसी, हमार एक देवरान रही पातर के नटुल्ली के, इतनी बड़ी करिए के साड़ी पहन के, तोहे कराही, कुकर, थरिया, ई कुल बेचे सा? नाही भौजी, ऐसन कोनो बात नाही बाटे, बर्तन उर्तन लेबे नाही करीत। अच्छा, ऐसन बात बा। चल, त का लेबू तू, सोन पापड़ी लेबू? हाँ, सोन पापड़ी ये लेइत। देखी सोन पापड़ी कहाँ बा? अरे, तो मन रख। ई का है, बर्तन ना लेता तब? ई तो एक है मेहरारू जबरी दइ देस। ए बहिनी, ए, ए, अरे भौजी भौजी कह देत, एकर मतलब, अरे मोर मेहरारू ना रही, हमरे दीदी के देवरान रही, जाना कि नाहीं? जब तोसी कहत ही, एक्खे बुटुनकी भरे के बेचे सकी नाहीं, तब तो तू नहीं आए जाता। अरे ना तो भैया, यही गाँव में आए से हम डेराइत है, पैसा लइ लेही और अपन सामानियो लइ लेही। आज वही हमरे संगे होत बा, बड़ा अनर्गल होत हम देखत है। काहे तू सही नाहीं बोला, झूठ बोल दी है। उही से खड़ी होई के बोले दे, कि बोले न जाबा। पहिले हमें बोले दे, बोलत ही त। उही से खड़ी होई के हम लुक के देखत नाहीं रहे का, जब गबर गबर खरीदत रहता? हम का जानी केकर भौजाई हन, केकर देवरान, केकर जेठान। हम पाऊ आपन बेचब, दुई पैसा हम कमाब रे मुरमई। हाँ, तो काहे तू झूठ बोला, हाँ? काहे झूठ बोला है? दे रहे पप्पा। हाँ, दे, दे। नहीं। दे कुछ तो। कहाँ चला, हाँ? अरे भौजाई। अरे कटवा में ना दिए, गड़े गिरावत है, कटवा में गिरा देता है। अरे भौजाई। तो है कैसे? आवा नदी के गाड़ू। निर्बसिया नहीं त झूठ काहे बोला तू, इतना दूध के धोवा रहा था? आ उठाओ बर्तन फटाफट, चल तई उनहु राड़ के बताउब ना, सड़म्फा के। बीमार न होइत त बताइत। आ कबड़िया वाले के साइकिलिया उठाई ले चल ना। हे कुर्सी नीमन लगत है, यहाँ चल, चली। ए भैया, हे, हे गुच्ची नदी के गाड़ू। अरे हम ना आऊ। नदी के गाड़ा सुनता हूँ ना इन्हें। हे का, उठाई ले चल। उठाई ले चली कुल, कम से कम 100-200 के त माल होए। चल, चल। ए बहिनिया, हाँ दीदी, वैसे बोल। हमरी के लंठ मेहरारू ना देखे होबे। काहे दीदी? अरे, साइकिलिया ऐसा तो चल सकत है। हाँ, बीमार हो, दिमकिया ज्यादा चलत है तोहार। हाँ, चल तही सड़म्फा रड़ाऊ बताई थे ना। तो बल भर कूचे हो नहीं।